मांगत रहे भैया, अरे दी नाई, ई बरे हम चोराई लेन। अब देखी का कर लेती। अरे चाट देनी मार देले खींच के तमाचा, ही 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 ही। अरे ही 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 हंस देले रिंकिया के पापा, ही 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 हंस देले रिंकिया के पापा, ही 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 ही। कहाँ रखी भैया बहनी लोग, कुछ समझ में ना आवता। चोरात ले, अब डरो लागत है, पता नहीं कहाँ रखी, कतौ जगहिया ना देखा दिया है। अब यहाँ छुआ पाई देब तो केहू ना केहू देखिन ले तो फिर गड़बड़ हो जाए। अब का करी हम? आज मौसम बड़ा बेईमान बा, बड़ा बेईमान बा, आवे वाला कौनो तूफान बा आज मौसम। अरे हे दसुला बहिनी, कहाँ बाटू? एक गिलास पानी लेते हो तू तो, तोरे भौजी अरे ना दिखाती हैं। ये वहाँ पे वो मर जाता है, हमका तबे बुलावत है। आवत ही। अबे जाइए का पहले ठिकाने लगाई, नहीं तो केहू देख ले तो। का करी जाई, कहाँ ले जाई? रुका देखी थी कहाँ ले जाए के पड़ी। मिल के जगह चलते ही काकी कमरे में छिपाए दे बेड़ा के नीचे, केहू देखे ना रे, पता न लगी। ये तो हमेशा ऐसे सोवत रहती काकी। चलते ही अच्छे छुपाए दे, केहू पता न लगी, अब केहू हमरे ऊपर शक्का न करे। और अंदर हो जाओ, और अंदर हो। देखा भैया बहनी लोग, अब दिखातो ना आया, पता ना चले। अरे राम हो, पता नहीं कितना नींद लाग रहा था, का जानी का भा है, इतना तेज नींद लागत है। अरे का रे, तो तू हियाँ का करती है हमरे कमरवा में? का बा, कोनो काम है का? अरे नहीं काकी, कोनो काम थोड़ी है, तू उठ गयो का? सोत रहो, हम कई बजन मगवा रखा है, चाहे ले चली धो दी। अरे नहीं बच्चा, ओका धोवे में कहाँ है, ऐसे रखा रहे था, कोनो काम कर लागत नहीं, जब कोनो काम लागे धोवा हो जाए। जा, जा घरे तू आराम आराम कैले घर, अपने कमरा में जाके। जौन काम करे अरे होइन गवा, और का चाहिए। हाँ, मजा आती जाती। देखा भैया बहनी लोग, केहू बतावे जिन लागे कमेंट सेक्शन में जाके कि दतला बहनी चुराए हैं, ठीक है? चलते ही हम तो भैया काम हो गया हमारे। हाँ, आपके हमरे ऊपर इल्जाम लगाई, हम तो रखिन दे। का करे आ रही, हमका तो लागत है कुछ रखा उखा लाया रही, कहीं कोनो चीज रख तो ना रही हमरे कमरों में ही। जाए तो देखी, देखी भैया बेड़ा के निचवा का चमकत है, का वो रखे है दतुली। अरे, ई के गहना टैया रखा है भैया? भैया दतुलिन के होए लायक रख दे होए, कहे होए काकी के हम रख दे, केहू आवत उवत है ना, चोरी ओरी ना होए। लावा एका रख दे ये पा, उठाई के आवे तबहीं कह दी, "लेके जा भैया, आप हियाँ सामान जिन रखा, नहीं तो केहू आए लिए काल उकाल ले तो हमरे ऊपर और चोरी के लागे इल्जाम।" हाँ भैया, हमरे जेठनई छोड़ती नहीं, अगर उनका पता चल जाए ना तो का का कह देंगे, पूछा जे। ऐसी अच्छा है कि आप वहीं आवत कह दी कि ले जाएगा। देखो जीजी, ये हमरे दतुला बहिनी का और बूढ़ा का आदत अच्छी ना लगत। बोला कि पता ना कहाँ भाग गई, आप ऐसे को फालतू ही गए यहाँ से। सही कहे रे, आप ऐसे को भागा गवा, का बात ये, काहे बूढ़ा बुलावत है दोपहरिया में और कतो चली गई इधर उधर गुच्छू छुआए। इनका सब जनी की ये आदत हमका अच्छा ना लगत, बुला लेंगे और कतो चली जाएंगे। और का जीजी? चल रे, ई सब बात छोड़, चल के का बोलते हैं, जौन हरवा लाए हैं देवर जी, तनिक पहन के दिखाओ, देखी कैसे लागत है, तोहरे ऊपर बड़ा अच्छा लागी। हमहू जीजी कब से सोचत हई चली ओका पहनी, इतना सुंदर लाए हैं, तनिक सब कुछ पहन के देखी कैसे लागी थी। हाँ दखिनैया, तहूँ पहन ले, देख कैसे लागत है, तनिक हमहू देखी कैसे लागत है, ये अखी हमेशा लटकाए रहत है, देखो कैसे लागत है ते। का करी जीजी, हमरे अम्मा बप्पा जौन ये सरियम दे दे रहे न, उहे पहिने रही थी, और कहाँ बूढ़ा रे कुछ खरीदबे भई, तो का करी, ये हमारे अम्मा बप्पा दे रहे न, तो बियाहन से पहिने रही थी, जानत या तो हमेशा पहिनी थी। जब से तय आए तब से देखत है ये मकावा है। हाँ चल चल जल्दी पहन ले और का। ललकी, लेकिन तोरे ऊपर सोनहरवा कलरवा बहुत अच्छा लागे, एकदम गोर गोर ये हाथ है। अरे हे जीजी, सोनहुलवा कलरवा का, कौन कलरवा देखा इधर? हरवा ना आया है जीजी। ई पहिने के चक्कर में इतनी पगलाई है कि का याद देखा तो ना आया, वही बेड़ा पर रखा है। अरे देख ले, वही बेड़ा अब तो रखा रहा ने, जब गवा गवा तो ई बेड़ा पर तो रखा रहा ने। अरे जीजी, तुहूँ देखबू तो तोका पता लागे। रुक, आवत ही, तोका कुछ मिलबे ना करता। अरे मोरे मैया रे मैया, ई तो यहीं रख के गवा रहन है। का होई गे रे दादा, इतना महंगा महंगा का होई गे रे? ललकी दखिनैया का तो और लग तो ना रख देते नन। हाँ जीजी, वहीं रखा है, तू दुई जनी के दाँत दिखाते, कुछ दिखावे ना करते। रुका, हम चल के देखी थी। अरे मोरे जीजी, तो बुयू ना आया है, अब का होए? हमरे सलोनिया के पापा तो हमको जिंदा ना छोड़िए, इतना महंगा लाए रहने। अरे जीजी, तो का हमरे चिंकी के पापा छोड़िएगा? तो का लागत है इतना महंगा लाए रहन, कहत रहन 10 लाख के आटे। हेरा जीजी। अरे मोरे जीजी, हमार हरवा चुराए ले इसके, अब हम का करी जीजी? का होए जीजी, हमार हरवा के उ ले ले जीजी। तो चुप रह रो, चल देखी जाए, बाहरवा निकल तनी के घरा से देखा जाए, कई जन बाहरवा का तो रखा होए। हाँ ललका जीजी, जीजी सही कहतिया, चला देखा जाए। अरे मोरे मैया, दादा रे दादा, ई हरवा कहाँ चला गवा? भगवान, मिल जात तो अच्छा रहत। उतरबे बेड़ा पर से, चल चली, देखी कहाँ बाटे। चला जीजी, चला देखी जाए कहाँ बाटे। अब हमरे में जीव लागत ना है ओकरे बरे। आवा दखिनहा बड़की जीजी, देख लेवे जाए तनी के हलो हलो हमें भी। ए दखिनहा, ये कुल अच्छे देख ले कहाँ बाटे। हाँ जीजी, कब से तो देखत हई, कतो देखाते ना आया, का करी हम? का रे ललकी, तोहूँ के ना मिला? ना जीजी, ना मिला। ना मिला जीजी, अब का होई? हम काव करी रे, हम तो जनती ना रहे ऐसे होई जे, नहीं तो आप सबको रख के चली गई होई। तो नन का हेरान है, हमका बहुत बुरा लागत है। सोचे रहे कितना टाइम बाद हमहू पहिनब सोने वोने के गहना, एको ठी रहत नहीं, लेकिन अब ना मिले, केहू उठा ले गवा। अब अच्छा लोग हियाँ का बैठी है, तनिक हमका एक गिलास पानी लाके दे देते तो पी लेत, सोवत रहे उठी ही वहीं। ठीक है अम्मा, लावत ही। का बा? काहे सबने रोत गावत है? का बा बहिनी रे? का बा बच्चा रे? का बा बच्चा रे? काहे रोत है इतना? अरे हमार जीव बैठा जाता है कहीं। अरे जीजी सही है? का होई हमें जेठान का कुछ ना बा? हाँ, नाही अम्मा, कुछ नाही बा। अरे तुरंत के नहीं के उतना ना गुजर गया? का होई है? बताओ जा हमका, पहले बताओ जा। तो हम मुंह बनावत है, रोत है, बताओ पहले। मोटका, तू बताओ का होई है? का बताई काकी, देवर जी ला रहन ललकी दखिनहिया खार, चोरी होई गए, कमरवा में रखा रहन। का कहा जाता है? हाँ, चोरी होई गई, ये बारे तू सबको मुंह बनाया है। कैसे रहा नरवा? काकी, एक ही सोने के रहन है और एक ही हीरा वाला रहन है, तो उहे रहन है और कंगन रहन है और काने के रहन है। रुका, 1 मिनट, आवत ही। अच्छा, तो दतुली इन्हन का हरवा लाइक चुराए के रखत रही हमरे कमरवा में। रुका, लाई दिखाई कई जन उहे होए। पता नहीं कहाँ चली गई काकी, आ रही। हाँ जीजी, पता नहीं कहाँ चली गई, काकी से बताए दीन गवा, और केहू से तो बतवौला ना आया है घरे में। हे बड़का पतोहू, ए मुँह देखा, ये अटका। अरे हाँ, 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 काकी, ये अटे, ये। कहाँ मिला तो का, कहाँ रहन है? देख तो नंद, अब रोब का बंद कर, देख, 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 मिल गयो। अरे हाँ काकी, ये अटे, कब से परेशान रहे हेर हेर के। अरे काकी के, कहाँ रहा तो का, कहाँ मिला है? का करी भैया, बताई दी का कि उहे दतुली लाइके रखत रही हमरे कमरवा में। अब बताई दी झगड़ा होए, अगर ना बताउब तो हमरे ऊपर चोरी के इल्जाम लागे भैया। ऐसी अच्छा बताई दे। और हमरे कमरवा में रहनी बहिनी, हमरे कमरवा में रखा रहने। का कहू काकी, तोहरे कमरवा में कहाँ से पहुँच गए? वही तो ललकी कमरवा में रखा रहन है। अब अच्छा हम बतावत है, उहे दतुली लाइके रखत रही हमरे कमरवा में, हम देखे है। का कहू दतुला बहिनी? देखू जीजी, देखू, तब है दतुला बहिनी ये मुर मुर करत रही, कहत रही, "जा अम्मा बुलाए यहाँ।" ही बरे, चोरवैया रही होए, इनका अब छोड़ब ना हम। अब हमरे आगिन लागत ही है, अब हम जात ही, बुलाई थी दतुला बहिनी का, ऐसे कैसे करत ही होए, ई कौनो सहूरी अटे? सही बात है काकी, अब का बोलते हैं ना, बर्दाश्त के बाहर है। दतुला बहिनी ऐसी ऐसी हरकतें करती हैं, कतो हार चोरावती हैं, कतो कुछ करती हैं। अगर तू देखे ना होतू तो का होते? जाए दा बच्चा, अरे तहार सबके मिल गवा, और का चाही? अब जाए दा, फालतू झगड़ा वगड़ा जिन करत जा। नाही काकी, जनतू ना, बिगर बोले वो सुधरिए ना, सुधरे वाले में से न मनई ना वही होए। एक हम जानत ही बच्चा, लेकिन जाए दे। नाही काकी, तू कितनो बोल ले, हम सबको ना मानब। रुका, तब वही बोलाई थी। अरे ए दतुला बहिनी, कहाँ बाटू? हियाँ आवा तनी के, तनी कहीं आवा। आवा जल्दी, आवा हियाँ। का बा भौजी, अरे का बात है, काहे बुलावत है? अच्छा, तो काहे बुलावत है? जैसे तोको पता ना है काहे बुलावत है। अच्छा बताओ, काहे हरवा चोराऊ हो? कौन हार भौजी? हम कहाँ जानी थी हार और? अच्छा, तो तू हार जनबे ना करतू, कौन हार? ई का रखा है पिछुआ हमरे, देखा। अगर तो ई काकी के मिल गयो, राक्षसी ने साई बता दी है। अब ये सब जनी हमको छोड़िए ना। ये तो पिछुआ तो हार रखा है भौजी, और ललका भौजी का रखा है, और का? तो फिर तू कहाँ रख के आए रही हरवा, जौन कहा दिया यहाँ ललका भौजी और दखिनहा भौजी का रखा है? हमका का पता कहाँ रखा रहन, हमका का पता है, हमका का पूछे दिया? अच्छा रे दतुली, बताओ तो हमरे कमरा में का करे आ रहे? का रे काकी, कहे तो रहे का करे आ रहे, बताए तो रहे तो का, कहा दिया का करे आ रहे? अच्छा तो ते मगा ले आ रहे कि हरवा छपावे आ रहे हमरे घर में? देख ले मनुष्य। अरे नहीं, हार और काहे हम छुपवे, ये हमरे भौजाई खारे, हम काहे छुपवे? अच्छा, तो तू कहत यहाँ क्या हम छुपौबे? त का हरवा क हाथ गोड़ रहन जौन काकी घरा तक चला गवा, और केहू त काकी घर में गवो ना रहन है। हमका का पता के लग गवा, हमरे ऊपर नाम वाम नहीं लगावा जाओ, समझी नहीं? चोरी लगा दिया हमरे ऊपर। चोरी ना लगावा जाता है, तू चोराए यहाँ समझू, झूठ जिन बोला। आज हाँ बतावत हिया, झूठे कहू का बोलते हैं, अम्मा बुलावत हैं, हम सबको गए देखे, अम्मा, अम्मा है ना है वहाँ पे, गए हैं खेते अम्मा। हाँ तो बुला रही है, चली नहीं, हम का करी, हम जाने का? कैसे रे दतुली ते कहत है? एकरे कहे के मतलब है कि हम चुराए ही? का रे, हम कतौ चोरउबे अपने पतोहू क गहना? हम ना जानित, हम ना चोराई, बस हम ना जानित। हे दतुला बहिनी, समझू, ज्यादा एड़ी टेढ़ी जिने बतला। हम सबको जानी ना के निकारे है का? तू ही निकारे है, समझू? आवा तो अम्मा का तो बताई थे, चारों जनी मिलके हमका चिल्ला दिया। तो वो चिल्ला तुल्ला ना है, समझू नहीं? बता दे, पहले कबूल कइले हाथ छुड़ाया तू ही। हम ना कबूल करब, हम ना चोराई, ना चोराई, जा, जौन करो के कइले। ए जीजी, हमरे बहुत गुस्सा लागत है, हमरे ई बगलिए बैठी है, मन कहता देई कान के नीचे एक खी तो पता लगे इनके। देखे, देखे काकी, कैसे हाँ, मैं घूंघटा वाला भाभी तो और अच्छी भी हाँ, हम कहती हमारे खातिर देखा। जाए दे बच्चा रे, तो सास अइयो नहीं बताऊ, अब इनके बात उन्हीं सास से बताऊ, तब पता लगे। देखा भैया बहिनी लोग, ये हमार ककीवा तो खराब ही नहीं है, कैसे आई हमरे घरे में आग लगावती है। देखा, कहती है का बोलते हैं, आई अम्मा तो बताऊ। अब अम्मा ये का कह जा, हम तो रखे ना ये भाई। हाँ भैया, अरे ना पता चले। सही कहती है काकी, आवे दे तो बताई थी अम्मो का और इनके भाइयों का। हाँ जीजी, वो नहीं फैसला करी है। तो का, अब वो नहीं फैसला होए, ये बहुत ज्यादा बढ़ गए हैं। अपने ससुर से जाके नहीं बैठी रहा थी और आए हैं बताओ चोरी करी है अब। हाँ, हाँ, जा, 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 कह दू, तेरे राक्षसी ने जुट गया हमरे ऊपर। जा भैया से बता दू, जौन करे को कह ली है। करना है तो डर काहे का।